हमन के। चलिए रे, हमने आप चलिए। हाँ। हमन तो झुराइन जा है। जा, जा, जा। इतनी बिकट गर्मी बा है। हाँ। एकर कौनो उपाय बा? नाही, तुहिन बतावा। एक्कै हमरे आइडिया बा। का? देखा था, कुल कपड़ा लत्ता एकदम भीज के बाटइ है। हाँ। एक्कै आइडिया लगावा। बतावा कौन? चल हे, लेहे बाटी माचिस। हाँ। चल गोलिया ले सरपत, अब फूंक दे जाई ओके। हाँ? हाँ। ठीक? अब वही आरी आरी बैठ के ताप लेई। हाँ। जौन कुल कपड़वा भीज के बा, झुराई जाए। पूरा झुराई जाए। हाँ। हाँ? हाँ। देह तो टना टन ताजी होइ जाए। और का? जाना हम तू एसी से निकरा है। और का? ऐसे ही बात कहा था, देखा केहू से कहा हुआ जिन। अगर यही आइडिया सबके बताइ देबा ना, अगर यही आइडिया सबके बताइ देबा, तो ऐसे ही काम हमार तोहार देख के सब करही। सही है। हाँ, खाली दुइये जने जानी, ओकरे बाद नाहीं। हाँ, चला जाइ छै। हाँ, अब गाँव में जिन केहू से कहा बात चुराम ऐसे है, समझे रे? हाँ। सरपतवा भी आए। हमके पकड़ बे, ऐसे, अबे, भाग, बाहर आ जा रहा है। बताओ, बताओ। हाँ, देखा ला, या, देखा ला, मर गए हैं। लंगड़ हम आई, कांपत हैं ये। हाँ, चलो। हाँ? हाँ। अच्छा, एकदम तोरो तो एकदम भीज भाज बा ना? ये देख ना, ये तो ना पकड़। अरे, इतना करब, कौनो भट्ठा में निकला है ना रे? हे देख, हे लपस कौड़ा बारत है, अब्बे तुरंत है। पसीने हमन के झुराई जाए बस। हाँ। बस करो, राम ही राम जलाई के। भैया। हाँ, चला। ए, या। ऐसा ही सेक ए, नन सारे पागल हन का? इतनी बिकट गर्मी परत बा, दुपहरिया में बाहर हन का उड़े? सूरज लागा नीचे चला का सारन के नन के? अब भाई कुल पसीनवा एकदम झुरा के सार जर जाए राजू, एकदम कोटवा, पैंटवा, शर्टवा, ए, पूरा देखो, एकदम। हमारा आधा झुरा हो गया। अरे हे या, एकदम कुल एकदम पोछा रे, हे देखे या, कोई तनिको पसीनवा ही नहीं लाग, हाथे गोड़े पर देखत है। चला देखी लगस त। सारे बौराए गए हैं। भूख लाग रे बाबा, बटुआ। अरे देखा था नन के। अरे पगलाए गए हैं सारे, नहीं देख लेगा नन के। इतनी बिकट गर्मी पड़, दुपहरिया में कौले बारे। पगलाए गया है का ई तो का? का करता है तो का सब गर्मी में इतना ठंडी लागत है? अरे इतनी तेज दुपहरिया बाटे, इतना तेज घाम बाटे भाई, कौला तापत है तोहार सब कौन भाई ये मूड़ पिरात बा? तू सब हमें काहे के मारा, कौन गलती देख के भाई? कि जवन अगिए बात देत ना तेज। अरे, तनी हमार सब कुल पैंट शर्ट चड्डी फड्डी पूरा तो गंजी फंजी भीज गई बाटे भैया। हमने आपन कौड़े बार के झुरवावत ही, तोहार सब का जात भैया हमर। अरे, तो सारे भाई कुल वहाँ देखत है, इतना गर्मी परत बा बिकट। का बात है? सब दिमाग ही नहीं आए। इतना तेज कुल कपड़वा जौन भीज बाटे, आँचिए लागे, अब कुल झुराई जाए, जर जाए, पूरा पसीनवा। इतना तापत है, जर जुर जाता। पसीना सुखवावत ही। पसीना सुखवा सुखवा कतौ जर जाए तब तो है। नहीं, पूरा एकदम है देखा या, एकदम झुराई टना टन हो जाए, देखा था। ना, झूठ बोलत है। झूठ बोलत ही। अब यह ना केहू दिमाग भगवान दे, हम सब का करी? सही है। आय? हाँ। आय? इनका सब समझाओ, हाथी के चड्ढी पहने आओ। एक का ही है। हाँ। हैं? अब बात तू पाउबा खाए भरे के। अनहर के आगे रोवे आपन दीदा। हो रहा। हो रहा। केहू दिमाग न हमरे तोहरे बताए न होए। अरे हे, ये भाई। अब जब अरे हरिये लिया, मछली लागे बेल्ला पर झुराई जाए कुल, ले लिया। पगलाई गए हैं होए ना। No, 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 no. हाँ। ते हमार सब का पसीना झुरवावे दे जाबा कि तू सब जा जाबा कि नहीं? ना जाब। काहे ना जा भैया? वैसे ही। काहे ना जाबा तू? तू आज दोपहरी में आग बारे हा के अरे हम या आग बारे है, हम अपने नाते बारे है। सेवार फुकवैया है। सेवार नाय फूकत है, पसीना झुरवावत है, जानक नाय। नहीं, का करवैया है? नहीं, तू को सब का चाहत है? ये आग बारे है, दूसरे खेते में भाई सेवार जर जाए, गेहूं से तोहार सब मन हमारे झगड़ा करे के बका। जौन कहा चाहत है, वो हो जाए अब भाई। हाथ बुताई दे। ना, इज्जत निकाल ले बाप भाई। हाथ बुताई दे। आ, काहे बुताई दे? हमने तापत है अपने हाथे गोड़े, हमने सरपत बीन के लिए बाटी, माचिस धर के लिए बाटी, हमने हो सेतुए लिए बाटी, सब सही खाए, तोहार सब का जात भाई। और जरवा दिन पकड़। आगे, आगे में सेतुआ सामने। तुहार सब जवन काम है भैया, तू सब अपने जवने काम से जात रहो, तो भाई साहब हाथ गोड़ जोड़ सब भैया कौड़वा तापे दे जाबा कि नाहीं? ना तापे देब। काहे कि भैया, यही सेवरिया में अब तो भाई कुल गेहूं उहूं दवाई के भाई साहब, इतना तेज भाई साहब घाम बाटे है, दुपहरिया में रहाइस बा, हवा चलतइ नाहीं बा, लाइन अउतइ नाहीं बाटे। ई गाय देखत ह, लवांग बोइब ना। कवन? या। हाँ, तो लवांग बोई है। लवांग बोइब, दुपहरिया में झर गया कि नहीं, आग बारे, हाँ। अरे भाई, हरियर भाई, जहाँ नाई बाटे, वहीं बारे है कौड़ा। अरे, जाना? अथी के मजे झर के देखत नाहीं है हम। ना झरे भैया, ना झरे, एक पसीनवा हमार भैया झुरवाए ले, हम सब भाई चला जात है अब भाई। जा कतौ अंते बार तापे ही ना, खेत में ना तापे। अरे का भाई, ये कहाँ घरा है तोहार सब भाई? घरा ही बगलिए ही है। हमहू सब यही गाँव के है भाई, यह जिन कहा जा। जाना? जा, जा भाई साहेब, जा, जा, हाथ गोड़ जोड़त है, रच के और ते भाई साहब झुराई ले, बस शर्ट झुराई के, कुर्ता झुराई के, गंजी झुराई, खाली एक चीज बाकी बाटे, खाली झुरवाई जाई बस। पैंट तोहार से कबा? अरे तो भैया का भाई, गर्मी है तो सब अपने काम करत जा, हमने अपन काम करता ही। और का? हाँ? औजरवा बनाए से के बात अरे, केहू के मूड़े बारे है भैया, कौड़े हमने। सही है। खेते में बारे है, न कौनो तोहार नुकसान होत बाटे, न कुछ। पंजरियो बसिया कौनो शिकार करत का कहत है, न औजरवा झुरवाई ले। नहीं, शिकार ना करत बाटे, एकर औजरवा न भीज के बाटे। अच्छा। हाँ, सेतुआ फेतुआ ही है कुल। हाँ, भैया। मुर्गा लिया ये बे। हाँ, नहीं तो। अच्छा, फिर झुरवाई लेत जा। जो हम सब भाई तापे ले जाता, तू सब जा जाता भाई साहेब। अच्छा, जात है। हाँ, चला। सेंका। हाँ। जा भाई, तू सबे। मारन कुल बिगाड़ दे। सही है, चलो। हाँ? बैठे, बैठे, बैठे। हाँ, नहीं तो। हमने आपन सेतुआ फेतुआ लेके बैठा रहे, मारे ना काज। चला हो ढकेलू ना, सारे पागल हैं, दुपहरिया में बार बार तापत हैं। ए, चला जाए। चला जाए, सारे पगलाई गए हैं, दुपहरी में कुछ काम बा ना है। अरे, मैं लागत मारे में खेकड़ा सेकड़ा खोद, वही नहाई धोआई के। हमन के पागल कहत है रे, हाँ। नहार एकदम ना। इतना दिन खा गया, आराम, आराम से। सारे भूख के मारे जीजा तो अपन थोड़ी हो जात बाटे। पेट भर के बना। अब हम चल घरे। चल। हैं? बिहान अब ना? जाए, जाए, चल घरे। अरे, ओना साहब के दिमाग ना रहा है। हमने से देखे, पूरा कपड़ा हमने झुराई गए। हाँ। हाँ? ये पगलनी सारे कहाँ से आ गए, सनीचर सवार होके। हाँ। पेटा बारम साहब मन के। चलिए, अरे, हमने आप चलिए। हाँ। हमन तो झुराई गए। जा, जा, जा। हाँ, चलिए।